कौन हाल चाल बताई? पप्पा ना हमार अगुवारा देखिन ना पिछुआरा, लइके घारी भर परिवार में यहाँ हमें पाट दिहिन। अरे का भय हमार बच्ची, तू काहे इतना परेशान है? का कौनो बात है? अरे बच्ची, तुहे के घर मा बोलिस है? तहार जेठानी बोलिन है कि तहार बूढ़ा बोलिन है कि तहार नंद बोलिन है? के बोलिस है बच्ची? आय बताओ बहू, के बोलिस है? लइके हम पंचायत बैठाई। अरे नाही अम्मा, हमें केहू कुछ बोलिस नाही है, इतना केहू की थोड़ा ना हिम्मत है कि हमें बोल दिया है। हाँ? लेकिन अम्मा, ई तो जनते है कि घारी भर परिवार है, तो हमें कुछ ना कुछ तो करहिन का परत है। जनते ही हो अम्मा कि हम नैहरे में यहाँ सुकुवार रहन, काम धंधा करते नाहीं रहन, तब जब यहाँ एको काम परत है हमरे ऊपर ना, तो हमें बहुत खलत है। यही से अम्मा तुसे हम कहते कि हमें मंगवाए लियो, हाँ, 2-4 महीना रहबे, भौजाई से सेवा करवाइबे, और हमें आराम रहे उतना दिन तक। अरे बिटिया, जब तुहे अपन सेवा करवावे के है, तो नैहरे आवे जरूरत ना है, ससुररियो में यहाँ सेवा होइ सकत है। अरे तोहरे दुई दुई जनी जेठान हिन बच्ची, तो वह सब कौने दिन काम में अइहैं, हाँ, तहार सेवा पानी आराम से करिहैं वह सब है। ऊ कैसे है अम्मा? अरे बिटिया, तहार काम करे ना मन रहे तो जाके ओढ़ के ओलि जावा करो। अब जब केहू कुछ कहा करे कि चल के उठ के कह दियो, काहे ओलि है, कह दो हमार मूड़ पिरात है, गोड़ पिरात है, पेट पिरात है। हाँ? ऐसे बहाना बनाए डारा करो, है नहीं तो कोनो किनारे ना जावा करो, ना खाना पानी के और ना और कोनो कामे के। अरे दुई जनी जेठान दौड़ दौड़ के करा, तू बैठ के खाओ बहिनी, है नहीं तो ऐसा नखरा बनाए बनाए के, और जैसे कुछ कहा तैसे लड़ बैठो, है झगड़ा कर लीन करो। और ज्यादा केहू बोलिए तो तू पट्टे जवाब दिहो, डराओ वराओ ना, है नहीं तो जौन कहे को तौन कहो, बाद में हम निपटा लेबे मामला। ठीक है अम्मा, जैसे तू हमें बताए हो ना, अब हम वैसे करब। अब नहीं तो का बहिनी, हुआँ तुहे नौकरानी बनावे खातिर नहीं पठायन है, तुहे महारानी बने के ताई पठायन है, महारानी बन के रहो। अरे हे छोटकी, छोटकी। अरे हे माई, धरो, धरो, लागत है कि हमार बड़की जेठनिया आवत ही, खाना बनाए के टाइम होत है ना, यही से हेरत हुए हमें। ठीक है बिटिया, ठीक है, रखो, लेकिन जौन जौन हम कहेन है ना, सब याद रखियो। ठीक है अम्मा, ठीक है। अरे हे छोटकी, छोटकी। का हो बड़की जीजी, मार छोटकी छोटकी रटे है यू? अरे छोटकी, खाना बनावे के टाइम होई गए रे, चलो तीनों जनी मिलकर बनाए लीन जाए। और बहिनी, तोहरे मालिक पनीर लेके आए हैं, कहते कि मलकिनी के हमरे गोहराइ दियो, पनीर चिल्ली उल्ली बनाए दिए। अब बहिनी, हमरे सबके तो आवत ना है, तुहिन कहे चिल्ली उल्ली बनावे का आवत है, तो तनका चलते बनाए देती हूँ। अच्छा बहाना तू सब हेरे हो बड़की जिज्जी, न करे कहिया न बनावे कहिया। तुहे ना आवत है बनावे कहिया बड़की जिज्जी पनीर चिल्ली, जाए के बनाओ और खाओ, अपनो खाओ और घर भरे कहिया खवाओ। और हम ना जाबे बनावे वनावे, हमार बहुत जोर से मूड़ पिरात है। और हम जाए तो तनिका भर ओल लेबे बड़की जिज्जी, और कह दियो हमें केहू डिस्टर्ब ना करे, हाँ, नहीं तो ना तो फिर ठीक ना खाए। अरे छोटकी, तहार मूड़ पिरात है तो सही से बताए दियो, काहे इतना रिसियात है रे? ठीक है रे, तू आराम करो, हम जाए थे ना पनीरिया फ्रिज में है धरवाए देबे, का करे बेकार करवाई जब हमरे सबके बनावे का नहीं आवत। अरे बहिनी, मूड़ पिरात है तो अन्ना से हमरे ऊपर काजी का उतना तन तन आती हैं, जाए के आराम कराए और खाना बनावे के रह गए बात तो जाए तो हम सब बनाए डरबे, जब चिल्ली पिल्ली हमें सबका नहीं बनावे का आवत है तो का करे बेकार करी। मोटकौ नहीं कह पाई गइन खाए भरे कहिया, अब इनके सबके साथे ऐसे रहबे हम। अरे हे अम्मा, काव बने बताए देती तो हम सब बनाए डारित। अरे दुल्हनिया, काहे यही जुनिया बनाए डारत हो रे? यही जुनिया अबहीं ना बनाओ, जब सेरा लल्ला जात है ना तो नीक नाय लागत है। अरे अम्मा, कलिया तू कहत रहो खेतवा निरावे कहिया, तो सोचन कि हाली हाल बनाए ले, फिर हम सब चली जाए जुड़े जुड़े निराए आई खेतवा, ना तो जब घाम हो जात है अम्मा तब बहुत जोर से गर्मी लागे लागत है। अरे दुल्हन, तू जाओ, तू दोनों जनी चली जाओ, खेतवा निराए आओ, और छोटकनी है ना, उ बनाए डारे खाना वानवा। अरे अम्मा, वो छोटकनी काव करे? आज 2-3 दिन से ओका का जानी कौन भूत लपटी आई गवा है कि कुछ कमवा नहीं करा चाहत ही, या काम नहीं करत। अरे अम्मा, जैसे कौनो काम हमसे बढ़ाई थे, तैसे एकदम से तनतनाए लागत ही ना, रन पर खड़ी हो जात ही। अरे बहिनी, ओका का होई गवा? अतना अच्छा से तो उ काम धंधा करत रही, अचानक से ओका का होई गए? वही तो अम्मा समझ में ना आवत है कि इतनी नीक रही, का होई गवा ओका, केकरे कहे सुने में यहाँ लागी गई कि यही मेर करत है। अरे अम्मा, जैसे तनिका पर कुछ कहा तैसे तनतनाए उठत ही, कहती हम पढ़े लिखे हन, एमए बीए करे हन और अमीर के घर के हुई, कोनो गरीब के घर के ना हुई, हैं, कि तोहरे घर के नौकरानी बन के रह जाई। रुको, बलाई थे उन्हें, देखी तो उन्हें कौन भूत लपटियान बाय। छोटकी, अरे हे छोटकी, छोटकी। का हुआ अम्मा, का गोहरावत है यू? अरे हे छोटकी, तोहार दोनों जेठनिया जाते खेत निरावे और तनिका खनवा बनाए डारती तू। का कहियो जाए खनवा बना डारी, हम ना जाबे चूल्हा फूक फूक के खाना बनावे, जानो कि नहीं? अतना महंगा हम फेशियल करवाए हैं, चलियो का अपन रद्द कर ले आई। अरे दुल्हन, तो चूल्हा ना मन हुए बनावे कहिया, तो जाके गैस सिलेंडर भरा है, गैस पर बनाए डारो, है नहीं तो तोहार फेशियल ना खराब होए वहाँ। ना तो हम चूल्हा बनैबे और ना हम गैस सिलेंडर पर बनैबे, हम खाना बनैबे ना करबे, सबका सीधी सी बात बुढ़ंचा। इतना पढ़ी लिखी है ना हम, चली हम खाना बनाई, ये तहार दोनों गंवार पतोहिया हैं तो उन्हीं से बनवतू ना खाना पानी। अब हम कौनो नौकरानी ना होई कि तोहे घर का चूल्हा चौका करी। अरे ई कौन में बोलती रे दुल्हनिया कि अपने परिवार के यहाँ बनावत खवावत है तो घर के नौकरानी हो जात है? अरे हे दुल्हन हे, केहू के चढ़ाए अपना चढ़ाओ, यही मेर अपन घर ना बिगाड़ो, जानियो कि नाही? हे बूढ़ा हे, ढेर हमें कथा भागवत ना सुनाओ, भाषण ना दियो, हमार बहुत जोर से मूड़ पिरात है। हम जाइत है यहीं से आराम करे, हैं, नहीं तो जेकर गर्जो ते करे। देखियो अम्मा, देखियो, आज दुइ तीन रोज से यही मेरे करत हइन। चाहे जौन कहो दुल्हनिया, केहू के चढ़ाएन महिया लागे है, चाहे केहू गाँव गढ़ी मेहररुआ चढ़ाए दिहिन होए का, और चाहे होइ सकत है के नैहरे के मनई किहिन होए यही मेर का, तब ई एतना चंचन चंचन करत है। चलो ठीक है अम्मा, भाई हमहीं सब जानित है, और जो केहू मर्दन के काने पहुँचे तो सब जने काव कहिहैं, अबहीं वही सब नाई जनते हैं। अरे बहिनी, यही में न चले बिना मर्दन का बताए, उनके काने तक तो छोड़हिन का परे। आवे दो आज छोटकनू कहिया, बतइबे कि उनका मेहरारू कवन मेर करत हइन। अरे अम्मा, बताए दो काव काव बनाए डारी, ओकरे बाद महिया हम सब चली जाई खेते बनाए चुनाए का। जाओ दुल्हनिया, जौन बनावे को तौन बनाए डारो, हाँ, नहीं तो हमार तो दिमाग खराब हो गया के भतार काटी बात सुन के। ठीक है अम्मा। अरे दादा हो, अरे राम हो, बड़ा जोर से हमरे बुखार धइ लिहिस हउहाइ के। अचानक से का जानी का होइ गए हम्मे। घर में कौनो पतोहिए हइये नाई है दादा, अब हम का करी? वही छोटकनी है भतार काटी, पता नहीं गोहराए से उ सुने कि सुनबे न करे। अरे बाप हो, छोटकी, अरे हे छोटकी, छोटकी, अरे हे दुल्हनिया, दुल्हनिया, अरे दुल्हनिया कहाँ है रे? अरे का हुआ बूढ़ा, का उतना जोर जोर से चिल्लाती है यू? अरे हे छोटकी, हे तनका एक गिलास पानी पिया देती हूँ हमरे, और गोड़वा हथवा हमार बहुत पिरात है, तनका भर सार मीज देती हूँ रे। अरे राम हो, पूरी दहिया हमार टूटत है रे। का कहू बुढ़ंचा, तोहार हथवा गोड़वा हम सार देई? तुहे हमहिन बिलगाइत है, और केउ तोहरे आँखी से नाई बिलगात है? तोहरे दुइ ठो और पतोहिए तो हैं, उन्हें गोहराई लिया। इतना बड़ा बड़ा हम अपने हाथे के नाखून रखाए हैं, तोहार गोड़ हाथ सारी बस जौने से हमार टूट जाए। हाँ? दुल्हनिया, हम तहार सास होई, महतारी के समान, और हमरे से बढ़ के तहार ना होई गवा है रे। अरे दुल्हनिया, बहुत पिरात है रे, मींज दे तनिका भर। अरे नहवा टूट जाए रे, तो फिर बाढ़ जाए, तनिका भर मींज दे, बहुत पिरात है। अरे राम हो, उन्हन दोनों होतिन ना तो कहा के ना परत एक्को आखर, अपने कुल आए के मींजे सारे लगतिन। अपने दोनों पतोहियन के तो खुल्ला सार छोड़ दी हुए, जहाँ मन कहते तहाँ सार के निहायत घूमते हैं, और हम्मा यही घर में कैद कइ के घर के नौकरानी बनाए दी हुए। अरे दुल्हनिया, उन्हन घूमे नाई गई हैं रे, अगर साग सब्जी वे कुल ना लेके आवे तो घर में के साग सब्जी लवैया नाई है, कुल काम उन्हने तो करत हैं। तू कौन काम करत है घर के जौन इतना बाजत है यू? गोड़ हाथ मीजे कहते उ तुसे नाई सपरत है और खड़ी होके बाजत है यू। ए बुढ़ंचा, कहे तो ढेर हमसे बाजो लड़ो ना, बताए दीत है, नहीं तो तोहे गोड़े हाथे जगह ना तहार गटइये सार देबे। हाँ? सिक्के लागे आजिन के मींजे तहार दर्द पीरा कुल दूर हो जाए हमेशा ताई। अरे हे नाथ, यही मेर पतोह केहू के ना दिहो, जैसे हम्मे दे दिहो वही छोटकनी कहिया। अरे दादा, केहू के दुख पीरा नाई जानत। अरे मैया हो। बुढ़ंचा, तू यहीं घुरचो, घुरच घुरच के मर जाबो, लेकिन हम तोरे किनारे ना लागब। बस बहुत होई गवा इनका हरामजादों का। एक महीना होई गवा इन्हें हम झेलित है, लेकिन इनका नौटंकी बढ़ते जात है दिनों दिन। आज इनका हम बताइत है। ये हरामजादा हमारे महतारी साथे इतना बड़ा दुर्व्यवहार करथिन, आज इन्हें हम सोझवाइन देबे। ए बुढ़ंचा हे, हम जाइत है आराम करे, और अब हम्मन ट्याय ट्याय कइके गोहरायो ना, बताइ दीत है, ना तो फिर गोहराइबो ना तो मुंगरा लइके आई, मुंगरा, वही मुंगरा से ना तहार हथवा गोड़वा हम तूर दिया मार के और ढंग से सार उठे। अरे राम हो राम, अरे ई तो हमरे मालिक आए के पिछवा खड़ा रहे, कहूँ कुल सुन तो नाई लिहिन बतिया हमार। अरे हमार बहिनी, अब हम काव करी? अपने अम्मा के लगे हम फोनो नाई लगाए सकित है कि उनसे पूछी कि अब काव करी अम्मा। अरे दादा, ये तो रिस के मारे लाल टमाटर भये, यस ना कहूँ आज हम्मे मारे, खूब वो अच्छे हम कूटी जाई। अरे, अरे, तू कब आयो? कब से खड़ा है हियाँ? हम जान नाई पायन। तहार इतना बड़ा हिम्मत होइगा, तू हमरे ऊपर हाथ उठाए दिहो? हमरे ऊपर हाथ उठाए के तुहे पता ना है कि कितना बड़ा गलती कइ दिहो है। अब्बे तू हमसे ढेर छिदिर बिदिर करबो ना, तो लतियायो देबे तुहका। तहार हिम्मत बहुत बढ़ गया है, तू हमरे भाई के, भौजाई के, सबके मूड़े पहिया तांडव करत है, तहार तनी बड़ी हिम्मत होई गया है। जाओ तू, जौन हमार करे को तौन कइ लिहू, तुसे हम डराइत नाई है। तू यही मेर बौराई गई है कि हमरे महतारी के दुख तकलीफ समझे के कहा, तू ना मुंगरा से मरबो। तोहरे माइन का नाई, हम तुहू कहिया मुंगरा से मारब, जानो कि नाही? हमार महतारी बाप आज तक हमरे ऊपर एक ठो अंगुरी ना उठाए है, और तू हैया काटू छिन्नी पकड़े तू का हमरे ऊपर हाथ उठाए, हमें मारे है, तो भगवती माई लूट के लिहा जाए। अरे हो देखो कैसे का हिम्मत बढ़ गया है, कैसे हमें गरियावत बाटे ई। जौन तू लटर लटर गरियावत हो, अम्मा जबनिया तहार पकड़ के खींच लेबे हम, औकात में रहियो तू। अरे हे भगवती का लूटू, तो हमरे ऊपर हाथ उठाबे तो तहसे हम डराई जाबे, आय? तहसे हम डराबे ना, तो भगवती माई लूट के लिहा जाए, उछिन्नी पकड़े। ऐसे गरियाए, तुहे गरियाए वैसे, दहिजरक पूत, दहिजरक नाती, तो भगवती माई उठाए के लिहा जाए, तू अब्बे उछिन्न होई जाओ। हाँ? अरे तू ऐसे ना मनबो, रुक जाओ, अब्बे तुहे लतियाए देत है हम अच्छे का। हे भैया हे, रुक जाओ, काहे ओका मारत हो, आ? ई काव करत हो तू? अरे भौजी, ये माई कहे बहुत देर से उल्टा सीधा कहत हैं। माई कहते तनका हमार गोड़ मेंज दे, और ये कहत हैं अब तहार गटैया मेंज देबै, जिंदगी भर खातिर सोए जाबो तू, कभो ना पिराए तहार। अरे भैया जाए दियो ना, ओकरे अकिल बुद्धि है तो का हाथ उठाइबो? अपने घर के संस्कार ही ना है कि मेहररुन पे यहाँ हाथ उठावे केहू। हे भैया हे, मारो गरियाओ ना, अच्छे से समझाओ, बैठ के समझो दोनों जने कि काहे यही मेर करत हैं, और यही में नाई ठीक लागत है नौटंकी करत रोज। हे भैया हे, मारो गरियाओ ना, नीक नाई लागत है। अरे नाई भौजी, आज एक महीना से नहीं हम झेलित है, सोचित है जाए दियो, जाए दियो, काल सुधर जइहैं, परौं सुधर जइहैं, लेकिन ये हरकत करत हिन, दिनों दिन इनका बढ़ते जात है। अरे दुलहिनिया, पता नाहीं का छोटकनी का होइ गा है दादा, कि हम्मै अकेल पाए ना तो मार डारे, अगर तू सबै ना रहबो तो हम्मै जहर माहुर दइ दे। बहिनी, काज केकरे कहे मइहाँ लागि गए है कि अपन परिवारवै नाहीं चीन्हत ही, देखत हू अपन घर बर्बाद करत ही, सत्यानाश करत ही, भतार काटी। अरे का होइ गए रे छोटकी, तू अच्छा भला करत खात रहो, का होइ गए तुहाँ अचानक से? देखो बड़की जिज्जी, जे हम हैं बस ठीक ठाक है, और जेका हमरे साथे रहे को ते रहे, और ना रहे को तो ना रहे। और वैसो भी हम अलग रहा चाहित है, अगर ना रहे को तो सब अलगियाइ जाओ, हमें केहू साथे नाहीं रहे के है। अब्बे तुहे हम अलगे कराइत है, अब्बे तू अलगे रहबो, तुहे अलगे ही रहे के है ना, तो जाओ अपने दादा माई के साथे रहो वहीं अलगे। और हम आपन परिवार नाहीं छोड़ सके तोहरे जाति कुलच्छनिया। तुहे उछिन्नी पकड़े भगवती गाड़ू, अब तो हम परन ठान लेना है कि तहार परिवार छोड़ाए तब हम दम लेबे, कैसे तू ना छोड़बो आपन परिवार? अरे भौजी, बहुत ज्यादा मनबढ़ होइ गई हरामजादी, बहुत ज्यादा। हाँ, सही कहत हो भैया, एका पता नहीं का होइ गवा है। ई जवन ठान लेथी ना, उ कई के तब रहती है। अब तो भैया ठान लिहिस कि अलगेन रहबे, अब काव करी भैया? अरे भैया, कुछ ना कुछ तो करहिन का परे, हाली से कुछ सोचो। ए बड़की जिज्जी, हे कवन उपाय करा जाए कि जौन से अलगा बिलगी ना हुए? अरे झिनकी, हम सब कुछ ना कइ सका जात, जौन करे क है ना तौन यही देवर बाबू कइ सकत है बस। काव करे के परे भौजी, बतइबो काव करे के परे जौन से ई सुधर जाए? आई भैया, यही में ना बतइबे ना तो कहूँ सुन ले ना तो पूरा पिलनवा चौपट होइ जाए, हाँ, लीक होइ जाए पिलनवा। तो हमार मन कहते ना कि चलो अब तुहे अलगे बतइबे, पहले अम्मा कहियाँ देख लेई तनिका कि का भवा है। अरे हाँ, हाँ भौजी, तनिका अम्मा कहियाँ देखो, और ना हुए ना तो चलो का डॉक्टर कहियाँ देखाइ दीन जाए। अरे अम्मा, का होइ गवा तुहका? अरे दुलहिनिया, पता नहीं का होइ गवा है, अचानक से हमरे बुखार चढ़ के पूरा देहिया मारे पीरा के टूटत है। हे भैया, हे जब अम्मा के बुखार चढ़ा है ना तो लइके चलो डॉक्टर कहियाँ देखावे के परे, चलो हाली से चला जाए। अम्मा, अरे हे अम्मा, भौजी, हे भौजी, बहरवा निकरो, देखो केका लइके आए हैं। अब आरती वारती क थरिया लइके आयो भौजी। अरे राम हो राम, अरे भगवान, ई का कुल देखित है? ई के हुए हो तोहरे सथवा जे आवा है? इन्हें पूछत हो के हुए? ई हमरे अम्मा के नईकी पतोहिया हुए, और हमरे भौजी लोग के छोटकी देवरनिया, और तोहार सवत हुए, सवत। अरे का कहत हो? आ, ई हमार तू सौतन लइके आए हो? लेकिन तू काहे ए मेर की हो? ऐसन काहे कर डारो? ठीक, अब तू बस करो, ढेर जवाब सवाल ना करो हमसे, और अम्मा भौजी के हाली से गोहराओ, हम सब बहुत थक गए हैं। हम एक शादी के नाय मानित है, तू हमरे साथे एमे नाय कर सकते हो। भगाओ इन्हें हाली से ऐसे, हाँ, हम ना इन्हें समझित कुछ आपन। तोहरे माने मनावे से का हुअत है? हम तो मानित है ना कि हमार मेहरारू है, हम बियाह कइके लइके आए हैं, तो तू चाहे मानो चाहे ना मानो। हम दूसरे अन्नासे में यहाँ बहस करी थे। लाओ, हम अम्मा भौजी के गोहराई, आरती वारती थरिया लेके आवे और इन्हें भीतर ही लइके जाए हैं, नहीं तो। अम्मा, अरे हे अम्मा, भौजी, कहाँ है उ सब जनी? अरे भैया, तू आइ गयो का लइके? गोहराई दे दोनों पतोहियन के, लइके आवत है आरती थरिया वरिया अब्बे। अरे अम्मा, का तुहे पता रहा कि आपन दूसर बियाह करे जात है, हमार सौतन आना है? हाँ, हाँ, हमें सब पता रहा। तो अम्मा, तुहे रोके नाय रहा, उनका बियाह होइ गवा है, हम उनका मेहरारू ना होई? हाँ, दूसर मेहरारू लइके आए हैं। सवाल के जवाब हम बाद में देबे। हमार नईकी पतोहिया आई, ओके खड़े खड़े गोड़ पिराए लागे, हाँ, ओके भीतरी में लइके जाई कि यहीं खड़ियाए रही? अरे हे मझिलकी बड़की, कहाँ है रे? आइ जाओ हाली से, तहार देवरनिया आइ गए नईकी। हाय राम हो, ई का हुआ था हमरे साथे? एमे नाय हुए रहा, ये कैसे दूसर बियाह कइ लाए हमरे होते हुए? अरे भैया, बहुत सुंदर मेहरारू लइके आए हो, ई तो हमरे सबके सथवा रहे कि हो वही मेर करे। अरे भौजी, ये बहुत अच्छे से रही हैं, कहा थे हम सबके बहुत सेवा पाती करबे, कबो केहू के यहाँ कोनो तकलीफ ना देबे हम। अरे दोनों जनी जिज्जी, अब हम आइ गए ना तो तुम सबका कोनो काम ना कर दे, सब हम अकेले काम कर लेबे और तुम सबके सेवा बहुत करबे। अपने सासू अम्मा कहिया अपन महतारी समझबे, उन्हें सास ना समझबे कब्बो। तुहे सबका अपन जेठान नाय, बड़ी बहिन समझबे। देखो बड़की भौजी, देखियो कितना होशियार और समझदार हैं। अरे देवर भैया, ई तो बहुत नीक के ना लायक है, अपने घर में चार चांद लगाए दियो, बहुत सरियारी के है। हम तुहे जाए ना देबे, तू खाली हमार मर्द हुआ बस, और केहू के नाई। हम एमे ना हुए देबे, जाने रहो। हाँ। तो तुहे हमार परिवार पसंद नाय है तो का करबो तू हमरे घर में रह के? जाओ तो अपने महतारी बाप के लगे। हाँ, हाँ, दुलहिन, अब काहे चिंता करत हो? जाओ तो अपने अम्मा पापा के लगे। बूढ़ा नंद देवरान जेठान नाई परसंग हैं, तो जाओ अपने माई से कह दो, जहाँ केहू ना हुए, तहाँ तहार बियाह कर दे हैं, वहीं सुख से रहो तू। अरे हाँ छोटका, जब तू ना केहू के दुख मा साथी हो, ना सुख मा साथी हो, तो तोहरे घर मा रहे कौन फायदा है? हाँ दुलहिन, जाओ अब तो, तुहे केहू बांध के नाई राखे है, अब जाओ तू आजाद है। जब हमरे नई पतुआ है गवा तो तहार कौन काम है? हाँ, अब तू जा सकत हो, तहार यहाँ कोनो काम नाई है। हाँ, जाओ, अब तहार जरूरत नाई है हमरे घरे, निखरो ऐसे, निखरो। यही में हमरे साथे ना करो, हमें माफ कर दो, हमसे गलती हुई गवा। तू हमार मर्द हो, हम तहार मेहरारू, और हमार परिवार सब केहू हुए, हमार जेठान, हमार बहिन हुए, और बूढ़ा हमार माई हुए, और यही में ना करो, हमें गलती का अपना एहसास हुई गवा, हम तोरे गोड़े गिरित है। अब हम कौनो गलती ना दोहराइबे जौन किहा है, अब हम अच्छे से रहबे, अच्छे से। ये का लइके आए ना, इन्हें भगाए दियो, अब हम इन्हें ना देख सकित। लात मार के भगाओ जी। हाँ, हमें इनके साथे नहीं रहे के। बोलो ना कि सब झूठ है, तू बियाह करके ना लेके आए हो, हम मानित है अपन गलती। गारंटी है कि तू अब यही में ना करबो? जे मनबढ़ हुअत है ना, जे हरदम यही करत है गलती, बार बार दोहरावत है। नहीं, नहीं, अब हम मनबढ़ई से ना रहबे। अब जौन तू कहबो वह हम करबे, तोहरे माई के सेवा करबे, तोहरे दोनों जनी भौजी के सेवा करबे। यही कहती हो छोटका? हाँ, हाँ, बड़की दीदी, आयु तू लाइन पहिया, हमें सबका पता रहा कि केहू के कहन महिया तू आइ गए हिउ। लेकिन ई नाय मालूम रहा बच्चा कि तहार महतरिया तुहे बिगाड़े है। हम केहू कहे में नाय बा, एका भतार काटी कहिया पठाई दे इसे जहाँ से लेके आयो है। तू अपने माई के कहे में लाग रही हो, तो हमहू तुहे सबक सिखावे के ताई ई कुल किहन है। तुहे हम परिवार का महत्व बताएन कि कौन महत्व होत है परिवार का अपने जीवन में। यहाँ हम दूसर बियाह ना किहा हन, खाली तुहे समझावे के ताई किहन है कि परिवार का होत है। हाँ, हमें माफ कर दो, हम परिवार के महत्व समझ गए, अब एहर कबहू ना करब। तो बहिनी, कहा जात है कि जे सवेरे के भूला और संझा के घरे लौट आवे, तेका भूला नाहीं कहा जात है। तो यही मेर मनई के माफ कर दीन जात है, अगर ओका गलती का एहसास हो जाए अपने तो।